तो काका, हाँ बेटा, बताओ। नुकसान तो बहुत होइगा है। का होइगा? अरे गइवा लइके गयन ना, अब उ गाय छुटाई के चर लिहिस ही, अब वरहन लइके ना, हमें तो जानो बताओ का करी। के खुरचन वाले में कूद गए? खुरचन वाले में कूद गए, उनके वो भिंडी चर लिही, चरी चर लिही, ब्याड़वा चर लिही। अरे खुद जौने केरे में कुदाए दियो, खुरचन। अब हम का बताई, हम चले आन पानी पिए, और उतनी देर में वो गप से कूद ही गए। खुरचनवा बहुत हरामी है। अरे यार, देखो का हुअत है, कौनो हमका सलाह बताऊ, नहीं तो फिर झगड़ा होई जी, गड़बड़ाई जी। वही देखे हैं, तो ऐसा नहीं देखे ना होए, वरहा रहा नहीं कोई खेते में। गइवा कूद गई रही? गइवा चर लिही थी। चरी थी? अच्छा, अब तो चल लिया बे गई थी। हाँ। आवे जो तो देखा जे और का हुए न हुए, चक्कर झगड़ा वगड़ा हुए और का हुए, जो मान जे मान जे हैं, डांड मूड़ ले लिया है। वह होबे करी। हम तो चक्कर कूद गबे गई थी। अरे अब का बताई? आओ। और हम जाने नहीं, हम चले आन पानी पिए, और वतनी देर में खुरचन काका वाले में कूद ही गए। तो का करे के, एक काम किहो, हैं? बतइबे ना किहो। हाँ। अब यहाँ ना जान पउते तो ठिकाई जाते। तो नहीं कोई देखा नहीं है। तब वो जानी ना। हम पानी पी के गए, चलत रही बाहर से तुरंत हाँके वो देखिस है तो चुगली करे, ना वो जान पाई है ना। अच्छा। हाँ, वो कहाँ जान पाई जब कोई देखबे नहीं। हाँ, तो अठीरो कोई नहीं है, हम ही आन बताए हैं। बताओ तो हम तो कोई दबका कोई नहीं रहा, कोई नहीं रहा, सब पूरा देख आन है। हाँ। हाँ। अच्छा। चलो तब पूरा ठीक है, तब होए दियो सबेर से देखा। हाँ, ये दोनों जने रचत हैं, कई बात अब हम सुन लई गए, चली खुरचन काका लगे लड़ाई दे दोनों पटीदार के हन। अब लई मजा। चले दियो हमें। A few moments later. तो देख आई, कई दिन होइ गया खेते में नहीं पहुँचे। रे हमार चरीवा जोंधरिया के चरवाइ लिही। देखो भैया, रखाओ आपन आपन खेत, अब कहाँ ले हम सबे रखा पे दोपहर में बैठे हैं, नहीं खत्म। अरे दादा, खेतवा में रहो, मने देखबो ना आई की हो। अरे तो अतरा दोपहरिया तपते कहाँ ये मैं मर जाई हो घमवा में। अब अरे तो कल देखे सुबह, अरे हम चले गए ना लगे। अरे तो तू अलगे चले गए, हम दोपहरा चले गए, मरी गई है, तब आन लौट के तब देखा भैया। देखेउ ना क्या के गाय या छुटान रही। ए, कौनो जानवर हो नहीं दिखाने यार, लेकिन दो तीन मुरहा रहे ठीक। कतरा कतरा वो भर्ती लगावा जाते, बताओ, चराई गए कोनो तीर हुआ? ए, छगड़ी सब लिहे रहे, हमें लगा छगड़िया सारे चराए के निकल लेकिन सब भाग गए। अरे दोपहरिया में भैया रे के रुके बतावा, आग बरसत है, हमार रुक मिले हाली। ना चले गए ना साढ़ू सढ़वानी। अब सढ़वानी रुआ के लिए तो हम कहें चलिए देखे या तीसरे दिन वापसी आए तो बताओ चरवाई दिहो। अब चरवाए का हम अब बताई नहीं कि हम चले गए वैसे ही, अब बत्ती जून या खुरपा लेके आन नहीं चली छोड़। सढ़वानी। हाँ। तो वहाँ रुके गए 2-3 दिन। ठीक है। अरे सढ़वाइन के थोड़े तबियत खराब रहा तो फोन मिलाइन जीजा चले आओ, चले आओ। हाँ। सढ़ुआ नहीं है, बहिरे चले गए। अच्छा। तो बताओ, चरवाए दे तब ठीक ही नहीं, ठीक ही? नहीं ठीक आनी। आराम है? हाँ, आराम है। तो कै रुआ रहा? रहन 3 दिन लाग गवा है, दवाई ववाई लिए। अरे सेवा सत्कार तो भवा होए, खूब नहीं, सढ़वाइन तो हाथ को भी सेवा सत्कार मुहाए काहे ना भाई, अब तोर साढ़ू हो तो मुहाए ना तुम्हें भाई। वह सढ़वाइन तो मनते मुहा थी। सढ़वाइन ही तब तक चल रहे, लड़के तो चपरना थी आजकल। लड़के आजकल के क्या कर सुनत है बात, ये आपन तो सुनते नहीं, गैर के भाई, लड़के के लागत नहीं है, जब तक साढ़ू सढ़वाइन है तब तक चलत है रिश्ता। बताओ, ये तरह तरह भर्ती लगावा सब चरवाई लेकिन वो पानी भरत है ना, ये नहीं कुछ हो। अब हम काव काटी, काव चराई, काव करी, वो समझे में नहीं आवत है। जाने पाइबे हम FIR दर्ज करबे। वो कह दो भैया, हम लोग अकेले जाबे, जेकरे ऊपर मन कहे, तेकरे ऊपर कह दियो। हम जाने पाइबे, हम लात मुक्का मारत, जुरते मारो, मत जका देखो, जुरते मारो, हम रोके नहीं, बाकी घात तू काहे मारत हो? बताओ, अतरा अतरा भर्ती लगाओ, चाहे तेल बताओ, 200 रुपया लीटर पहुँच ही गए। बुलाओ, बुलाओ। अरे मास्टर, कहाँ घूमत हो भैया? इस तरह जो खतवा खुले। लड़वाए ले गए ना पटीदार का, चली तो पे लगाए दे झगड़ा। मास्टर, का हाल? और पटीदार, का हाल? दादा, पाए लागी। मौज करो भैया, बड़ा खो जाओ। कहाँ घूमत हो? अरे वैसे ही ना, हम कहें चली हाल गाँव के। अरे भैया, हाल का बताई, ये देखो अतरा अतरा भर्ती लगाए थे, सब चरवाए लेगे। अरे जाने नाई, बताए ना, कोई तो बताए। हम का करे बताइबे, तू बताइबे। बताए ना, बहुत खास होई तो बताए देते पटीदार। अरे तू आपन खासे हो भैया, तब तो बलायन। तो सुनो, वो काका के लड़िकवा, अरे हाँ के देश तोहरन में हन। अब जब तक तू ना, देखेन तीनों दिना तो यहीं चराई थी, और दुई बो चरी काटी थी। बताओ, ई मेर करे के चाही, जिम्मेदारी नहीं है। घर का मनई होई के ई मेर करते हैं। सुनो, 5 किलो तरुई और 5 किलो भिंडी और 2 किलो घुइया खोद लेगा, वहाँ मतौलाई सी बाजारी में है। अब बताओ, हम रहेन ना तो ई मेर करे के चाही। अरे तब्बे पुतियो, पुतियो बच्चे घोएवा नहीं है। कुछ नाहीं रहेगा, देखो सब काट लेगे, चरी चराए लेगे, उर्द उखाड़ लेगे। या तब काहे ना नुकसान है बाटे। घर ही जब मनई नुकसान करते तब दोसर काहे न करे? अब्बे पहुँची थे उनके घरे। अब पहुँचते ही खन बहिन महतारी उधर ही आ जाओ। कौन है रे? रामी है काकवा। नाही काका होइहैं, काका से लिखे मिली थे, उनके लड़के तो करीन ही सब। हाँ, हाँ, तब लड़ी आयो जुड़ता है। इनका ना बताओ। हाँ, हमें ना बताओ। हाँ, तो इनके नाम ले लियो। नाही, इनके काहे बतइबे? तब सढ़ुआने के रहा सुनन। हाँ, गए ना सढ़ुआन के थोड़ा तबीयत तब वही दिना देखेन टाटा पर से उतारत रहे, दुई बोरिया कटहर, दुई बोरिया आम तो हमरे घर तनी दिहौ। नाही, आयो घरा ले लियो, अभी आजे तो आए ना। तब दिहौ। घरा वरा अब्बे चले ले लियो, पहले चली मिल आए काका से। हाँ, हाँ, तो मिल आओ, लेकिन तो अबे गिजोदर काका होइहैं घर ही। पहले डरवइहैं, लेकिन मिल लिहौ। डराओ ना। कवन डर, हाँ, नुकसान कइ दीहिन। पैसा लिहा उनसे, देखें। पैसा दिए हमारे दोनों जने बैठ बतलात रहे सड़क चौराहा पे हन। चली था गिजोदर काका होइहैं अभी। हाँ, मिल आओ, मिल आओ। मिल आओ, तो खतवे मान। तो चली पटीदार। हाँ, हाँ, चलो, चलो, चलत हो। हाँ, चलो, बाहर ये चलबे रहन। A few moments later. काका। हाँ भैया। हमें लागत है खुरचन वहदे आवत है, कोई चुगली कइ दी है। हाँ, खुरचन आवत तो हैं भाई, तैनात हैं। हम खुरचन कहिया बताओ गिजोदर काका, हमार कराए डाली सब। बुझाया, मनिहैं तो मनिहैं। दइ दिया जे, जौन होए तौन देखा जी। आखिर जान कस कही गई। बताई नहीं। का बताई, बहुत तेज अउतो हैं। कुछ बोलते आवत हैं। कुछ बरबरातो हैं। काका। पहले तो हारी ना मानो। ओ काका। काका। आओ, आओ भैया। ओ गिजोदर काका। आओ। आओ, आओ, आओ। बताओ का करेव है? का होइगा? काका, पाए लागी। जय हुए। आओ, आओ, बैठो। बताओ का करेव है? बताई हो का होइगा? मने हम 3 दिन नाई रहन। हाँ। तब यहाँ कुल करे के चाही। का होइगा काका? खेतवा मने सब नाश कराए दियो अरे हमार। नाही काका, मने हम यहाँ करबे। अरे हमहू देखेन है। तो आप रहबे नाही किहो तो कौन में देख लिहो? हमार मनई हियाँ है। का होइगा, हम कुछ जनबे नाही के, हमहू नाही रहन, अब्बे तो आया ना, का बा पहले बताओ। अरे सब तरुई हमार तोड़ डारेव, चलो तरुई खायो, घरे सब्जी लायो। अरे झगड़ो मगरू कहाँ गए दुई जने? हाँ, आए हो, इनके में दौरा तरुई तोड़ा। नाही काका, हम गबे नाही किहन, बस के मान ले। मनई देखी नहीं, हमें बताई नहीं। गयो रहा? हम नाही गए ना काका। मनई देखे ना, हमार खासम खास मनई बताई। जब लड़कवा पूछी थी, बतौते नहीं तो हम का मान काका हो। यार चले ना काका। तू लाओ पूछाओ, ये कही जब भी लड़का बताए ना हो, आगे ना ये मुँह की। अरे काका, अरे कुछ थोड़े लिहाज राखो, हमका देखेव नाही तो कसके कहि दिहो। हमार खास मनई बताई नहीं। कुछ उमर के लिहाज राखो काका, बूढ़ बुजुर्ग हो। हाँ, जाए। खुरचन काका पाए लागी। आओ मास्टर, आओ मास्टर, खुश रहो, बैठो मास्टर। का हाल है? कौन पंचायत? अरे बताओ, इनके कोई नुकसान कराए जा, हमका देखिन नहीं, हमका लगाए दिहिन। तो इनका बतावत है, इनका झूठ फूट बतावत है, हम रहबो ना गए, वही लड़का कहत है, हम गबई ना हम नहीं गए मास्टर। हाँ, तब यार हरामी काका, हम देखे ना 2-3 दिन हो देख लियो, मुँह सामने बताओ थे, देख लियो ना, हमार हरजाना दियो। ये कहत है, हम चरइबे ना गए। हम नहीं चराने काका, कोई नहीं, पकड़ ले जाब। नहीं हो भाई, बा खेतवा मिला कर रहा तो तू हाँके रहे हो वही में। काका इनका समझाई, मार खाए वाला काम करते, मास्टर लड़ावत है इनके काका सामने। नहीं काका, हम झूठ बताओ भैया, बताओ, यहाँ करे चाही। देखो काका, यहाँ करे काका हो, बिच्चे में ना आयो, काका हो, इनका समझाई। काला छोड़ो लड़का के, काला देखो काका। काला न छोड़ा, मेर में काहे ओकर? नहीं रुको, काला छोड़ा हो। हमार हरजाना दियो। काका हो, इनका समझाई। काका है, हमको उन्होंने कहा। अरे बचाओ मास्टर हो। मार हरजाना दियो आज। मार हरजाना दियो। मार हरजाना दियो। काका तू ना हो, उमर के लिहाज करे थे। काका छोड़ दियो, तो उमर के लिहाज करे थे। काका यही हाँ, हम पुलिस बलइबे। हम मास्टर हो। पुलिस बलइबे हम। तुहरे खेत पर पुलिस बलइबे हम। आवा नहीं। हेलो। अरे लाओ। हेलो। अरे हाँ, हाँ। साहेब, हम्मे मारे डारत है ये दू जने मिलकर के जोधर काका घसेटू पसेटू। काका, ये जबरन तू ये लपियात हो। हम FIR दर्ज करबै देखो काका, मास्टरे काम आई नहीं, पड़ोसे रहे। लड़का बतावत है कि हम नाई चरायन। हमार हरजाना दियो काका। हम घसेटू पसेटू लिहा जाइत है। ले जाई, हम इनका ले जाए, भाई हो, दोनों जन का बहुत मारब अब की। काका, उमर के लिहाज करे काका हो, मास्टर का समझाऊ, मास्टर का समझाई लियो। चलो, खुरचन का तो घसेटू पसेटू का करे हो, यही बताओ। इनका का बनिया? खाता में लिखिए। बस। काका, तोहार हम उम्र के लिहाज करित है। तो मास्टर का काहे मारत हो? हमका दुइ जने और बताइन ही। हैं? चलो, हम दुइ जन से और दुइ बुढ़वे बताइन ही हम। पूछा दिया हो? हाँ। अच्छा। मास्टर मुँह के सामने का, मास्टर झूठ बोली है। लड़ाई करे कोनो मतलब नाई है, हम चरायन नाई है। तोहरे नाम आवत है, घसेटू पसेटू आए रहा दुइ जने। हम काका नाई गए। अरे हम नाई रहे। आज 3 दिन से तू दुइ जने आए कर। हम काल गए ना ससुराल। मास्टर से छोड़ो ना, हम 100 नंबर बोलाई। तू काका छोड़ो, बताई। 100 नंबर बोलाई। तू काका छोड़ो। हाँ, काका लिहाज नहीं करी। तू चलो, चलो 100 नंबर लगी। चलो। इनका दे दियो और तो चलो, हम FIR देखो काका, बात समझो। समझब ना, ये मास्टर झूठ बोलता है। पटीदारी मारपीट नहीं कीन जात, इनके चक्कर में ना पड़ो, ये हुए पड़ोसी। मास्टर मुँह के सामने कहत है। मास्टर, मास्टर तू देखे रहा? वाह, देखो। मास्टर देख कौन तीर हुआ है? देखो काका, तू कर वो चंगा है कि नहीं वो चंगा? तू कर वो चंगा, तू कर वो चंगा है कि नहीं वो चंगा? उम्र के लिहाज करी। तू कर वो चंगा है। उम्र के लिहाज करी। काका बचाओ हो। ओ काका, काका बचाओ। घसेटू पसेटू के ऊपर मास्टर गाड़ी घुमाओ। 100 नंबर, चलो, 100 नंबर बुलाई भाई हम। FIR कइके अइबा। गाइस, हमारा नया चैनल पाठक फिल्म स्टूडियो को लाइक करें, शेयर एंड सब्सक्राइब करें और कहाँ से देख रहे हैं ये कमेंट करें। धन्यवाद।